हेलो, नमस्ते मम्मी जी। और पापा वापा क्या कर रहे हैं? पापा वापा ठीक है? खाना ना खाए? अभी नहीं खाना खाए हैं? अच्छा, मैं तो खाना ना खा ली हूँ। हाँ, मेरी सासू अम्मा, वो तो पता नहीं कहाँ सुबह सुबह चली जाती हैं घर दुआरिया देने, उनका तो अता पता नहीं रहता है। हाँ, नहीं नहीं, सब ठीक है घर में। गेहूँ वहूँ बो उठा मम्मी जी। हाँ मम्मी, भैया आइन कि अभी नाहीं आइन? हाँ, अच्छा, ठीक बाटे। और बताओ मम्मी। मम्मी, मामा के घर पे शादी है, कब जाओगे? हम्मे कार्डवा मिला बाटे। हाँ, अब झिनकू के पास फोन करके पूछूंगी कब जाना है मुझे। हाँ, नहीं नहीं मम्मी, मैं साड़ी ओड़ी ले ली हूँ। हाँ हाँ, और ढोलू मोलू कैसा है? अच्छा, बुआ को याद नहीं करता है? नहीं तो हमेशा बुआ के साथ रहता था। ए दुलहिनिया, दुलहिनिया रे। हाँ मम्मी जी, सासू माँ बुला रही हैं दुलहिनिया दुलहिनिया कर करके। हाँ, आ गई लगता है कहीं से। अच्छा ठीक है मम्मी जी, रखती हूँ फोन ना, जा रही हूँ आपके दामाद के पास फोन करने। ओके मम्मी जी। हाँ झिनकू जी बोलिए, खाना ना खा लिए? अरे झिनकू जी, हाँ, हम तो एकदम टनाटन हई। हाँ, ये बनाए खाए कहला बैठी है, बैठी है बहरवा, पेड़वा के लगा धूप आए बाटे। क्या बोल रहे हो? तुम्हारी महतर्रा, तुम्हारी महतर्रा मेरे सामने खड़ी है। हाँ, पता नहीं कहाँ गई थी सुबह सुबह घर दुआरिया देने। हाँ। कहाँ रे, कहाँ रे भिखमंगवा के बिटिया? कौन में हमार बुराई करते, हमरे बड्डे से मरवा है? मने हम महतर्रा होई, तोरे नाम लेव ढंग सहूर बाटे कि नाहीं, पढ़ लिख के ये कुल करबू माई हमार, है? मने हो देखा दादा, काम धंधा छोड़ के बतुआत आई, महतर्रा से अपने बतुआई, फिर अपना भतारा से बतुआत ही, बतुआत तो अलग बात बा, है? हो देखा ये कवन मेर जमानन के चलत है दादा, कुटुरु कुटुरु। देख रहे हो झिनकू जी, देख रहे हो अपने मम्मी को, हैं? कैसे बोल रही है? सुबह सुबह हो गया इनका बोलना, हाँ? बस यही एक काम रहता है, अगर मैं कुछ नहीं करूँगी, अगर मुझे बैठते देख लेती है ना, तो बवाल मचा देती है, बवाल। अरे अब वो झिनकुआ, वो झिनकुआ हमार नाय रह गया बेटउआ झिनकुआ, हाँ, तोर मेहर मौगा बन गया रिया है, अखबीदनी रिया है, अखबीदनी चश्महिया, हाँ, 1 कुंटल के तो अखिया बाटे या का, हाँ, भैंसिया का है। जब तक बेटा मम्मी बोले तब तक बेटा तेरा है, जब तक बेटा मम्मी बोले जब तक बेटा तेरा है। अब तेरा बेटा डार्लिंग बोले, अब तेरा बेटा मेरा है, अब तेरा बेटा डार्लिंग बोले, अब तेरा बेटा मेरा है। हाँ बोली नाई, हाँ, जब से हुआ रहा नैहरवा लाई गे, ओका ना जनी का घुअर पियाई देहे कि तोरे बस में होइ गे बाटे, नाई तो हमार कहनवा का नाई मानत रहा, उ दहिजरा के पुतवा, अब हमार कहन नाई मानत, ना जनी कवन जादू टोना टोकटा करा दिस, हमरे बेटउआ के छीन लीस हमसे, दादा छीन लीस। हाँ, इतना पालन पोषण, शादी बियाह करन, हम कत्थुम नाई होइ गएन, दादा बर्बाद होइ गएन। एक बिदनी, एक बिदनी आ घर नाश कइ दिस, नाश कइ दिस दादा। हाँ, एकरा लत्ता नाई रहत, लत्ता चिरकुट पहिनत है, चिरकुट, सबके देखावत है कि फलाने के पतुआ हुई, दिल्ली से आ है, मॉडल है, मॉडल है, भतार काट, अखबीदना। देख रहे हो झिनकू जी, सुन रहे हो? हाँ, सुन रहे हो अपने मम्मी जी की आवाज? अगर मैं अभी तेज से बोल दूँ ना, अभी तुम्हारे मम्मी की हैकड़ी बंद हो जाएगी, ठीक है? अभी मैं बर्दाश्त कर रही हूँ, और समझा लो मम्मी को, नहीं तो वरना आज बहुत अनर्थ हो जाएगा, बता दे रही हूँ आपको। अरे ये मोरे बापई रे बापई, ये अखबीदनी भतरा काटी। हमरे समनवा, हमरे बेटउआ के नउआ लियत है रे। हाँ, आज तक हम अपने मर्दे के नाई नाम लेहन अपने, हैं? ये मर्दे के नाम लियत ही, मर्द के नाम कहूँ ले जात रे माई, हाँ? मर्द के नाम ले जात है। हाँ, आज त सात पुश्त तक चलाया ना, हमरे बूढ़ा, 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 बूढ़ा अपने मर्द के नाम नाई ली। और ये आजकल के लौंडिया, आजकल के लौंडिया मर्द के नाम झिनकू कह के बतुआत है माई हमार, हाँ? झिनकू कह के बतुआ हिला दिया पैदा करे हैं। झिनकू जी, आप फोन रखिए तो मैं थोड़ा आपके मम्मी से निपट लूँ। क्या? रहने दूँ? ना, ना झिनकू जी, आपकी मैं एक बात नहीं मानूंगी। बहुत बोल ली, बहुत पैदा वैदा करने की अब हद तक आ गई ना। अब देखो मैं कैसे इनको पैदा करती हूँ। रुक जाओ, मैं बाद में कॉल करती हूँ आपके पास। हम नाई रुकब, झिनकू कहत ही हम नाई रुकब तो नाई रुकब। हाँ, जौन फैसला होइ गए तो होइ गए। बर्दाश्त करत रहे बहुत, लेकिन तोहार महतर्रा बहुत हद तक जाए, हद तक चली गई तोहार महतर्रा। अब हमसे बर्दाश्त नाई होई, ठीक है? बिना लड़े हम मानब नाहीं तो मानब नाहीं, चाहे जवन हो जाई। क्या बोल रही थी मम्मी जी, उटांग पटांग है? क्या बोल रही थी आप शब्द, है? क्या बोल रही हो? मैं बात कर रही हूँ, इसका मतलब नहीं कि मैं इग्नोर कर रही हूँ, ठीक है? हाँ, मने देख लो, पैदा करने की बात, आप ससुर जी को पैदा किया मम्मी जी, मैं झिनकू जी को जो पैदा कर दूंगी, है? थोड़ा बोले के तमीज अमीज बा कि नाहीं तोहरे? हाय, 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 हेन्ने देखा चश्महिया के, चश्महिया के। हाँ, हमार जिंदगी कट गया कुर्सी है जो तू है। आजकल के लौंडिया आई है, हमें तमीज सिखावत है, हमार माई बनी है ये। अरे पहले जो ते तमीज सीख यार, ये चश्महिया खबीदनी जो रे, जो रे बीतनी जो। जैसे तोर खानदनवा रही वैसे तो रहबे, जैसे तोर महतरिया रही, तोर बपवा रही, तोर भैवा रही, वैसे तो रहबे। अरे भतार काटी है, हाँ, इज्जत पानी नाहीं बा तोरे। आपको इज्जत पानी नहीं है, ठीक है? हाँ, ऐसे ऐसे शब्द बोलती रहती हो, लाज शर्म है नहीं, हमेशा सबसे झगड़ा करती रहती हो, बूढ़ा से भी झगड़ा करती हो, अपने जेठान देवरानियों से भी झगड़ा करती हो, पूरे मोहल्ले में झगड़ा करती हो, हैं? तो क्या मुझे छोड़ोगे आप? अपने बहू को छोड़ोगी? ये अखबिदनी कवन कवन भतार काटी कहत रही रे कि हम झगड़ालू है, झगड़ा करी थे कुल मिलस, कवन कहत रही? चल पुरवा साथी करा, नहीं तो राम जाना आज बह बिध झगड़ा होई। चल जल्दी पुरवा साथी करा। हैं? मम्मी जी, मैं जा रही हूँ कमरे में सोने, चाहे आप लड़ो मरो, जो भी मन करे तो करो, ठीक है? मैं जा रही हूँ, मैं तुम्हारे भाषण नहीं सुनूंगी यहाँ पे बैठ कर।